घरा कमवा करत करत तो हमार जीव उबिया जात है। अब घरो कमवा करो, बहरो कमवा करो। बताओ, एक ठो दुआरा मुहारा केउ नाय बहारत, हमही बहारी तब बहार जाई, नाहीं त केउ बहारबे नाय करी। काव करत हउ मझिलकी भौजी? अँखिया का आन्हर हउ का बहिनी, देख ओख नाय पउतिउ, देखत नाय हउ हम दुआरा बहारत हई? अरे भौजी, दुअरवा मुहरवा बहारिउ बाद में, चलो हमें पहिले खनवा निकार के दइ देउ, हमें बहुत कस के भूख लाग बा। अरे बहिनी, जाए के छोटकी से खनवा मांग लेव ना, देखत नाय हम दुआरा बहारत है, छोड़ के कैसे जाई तुम्हें खनवा दे? 5 मिनट तो नाय लागी खनवा परोसे में, काहे न चल के दइ देतिउ? अगर छोटकिए दइ देई तो का होइ जाई, बैठिए तो बाटिन। इनसे मांगो, उनसे मांगो, तनिस के खाना परोस के नाय दे सकतीन। ए छोटकी भौजी, का करत हउ? का भय? देखत ना हउ कपड़ा पछारत हई? अरे छोटकी भौजी, कपड़वा पछारिउ बाद में, हमरे बड़ी कस के भूख लाग बा, चल के पहिले हमें खनवा दइ देतिउ। का करत हईन तोहर मझिलकी भौजी? काहे न जाए के ओनही से मांग लेतिउ खनवा? पहिले गए रहे मझिलकिए भौजी के लगा, तो देखत है उ काम करत हईन, तो तोहरे लगा चली आए। का हो बहिनी, उनका काम काम है, हमार काम काम ना है। उ काम करत हईन, हम बैठी हई। घर में तीन तीन भौजाई रहत भरे हमरे ही लगा आवत हिउ। ये हरियन से एबू छोटकी भौजी, वो हरियन से एबू छोटकी भौजी। अरे का हमें नौकरानी पाए हउ का? जाए के बड़की जिज्जी से खनवा मांग लेव, वही तुम्हें देइहें। कमवा छोड़ के तो हम खनवा निकारे जाइब ना। अरे तोहरे कारण मोर नैहर गए छूट दहिजरऊ के पूत, तोहरे कारण मोर नैहर गए छूट दहिजरऊ के पूत। तब तो कहा मोरे सोफा रजाई, तब तो कहा मोरे सोफा रजाई, सोफा रजाई हो सोफा रजाई, तब तो कहा मोरे सोफा रजाई। अरे तोहरे न बाटे रजइयो के सूत दहिजरऊ के पूत, तोहरे न बाटे रजइयो के सूत दहिजरऊ के पूत। तोहरे कारण मोर नैहर गए छूट दहिजरऊ के पूत। अरे ई का करत हउ बड़की भौजी? कुछ कहत हउ का बहिनी? कहत तो हई, लेकिन तू करत का हउ? देखत ना हउ, मोबाइलिया में रील बनावत हई, और का करत हई? अब घर के काम धाम छोड़ के इहे कुल करे के रह गए तुहें। अरे बहिनी, इहो तो कमवे है। ई कुल छोड़ो, पहिले चल के हमें खनवा परोस देव। अरे बहिनी, छोटकी मझिलकी से जाए के खनवा नाय मांग सकतिउ? गए रहे मांगे, उ कहत हइन उनसे मांगो, उ कहत हइन उनसे मांगो, तो का हम ऐसे नचते रही? का तोहरे लोग हमें समझत हउ कि हम पागल हई? चल के चुपचाप हमें खनवा देव। अरे बहिनी, तनी रीलिया बनाई लेई ना, ओकरे बाद चल के तुहें खनवा दे देब। ऐसन लागत बा जैसे हम भिखारिन हई, तोहरे लगे भीख मांगे आई। तोहरे लगे जाई कहिबू उनके लगे जाओ, उनके लगे जाओ कहिए उनके लगे जाओ, उनके लगे जाओ कहिए तोहरे लगे जाओ। जात हई यही लागे माई से सब बतिया कहत हई। पहिले तू यहाँ जाओ, हमें रीलिया बनावे दो, जौन कहे कोई अपने माई से कह दियो। जानत है बहिनी, हमरे तीन तीन ठो बेटवा हइन, तीन तीन ठो पतोह हइन, कौन चीज के हमरे कमी बा? अब तो हमरे जिंदगी में आरामे आराम लिखा बा। तोरे जिंदगी में तो आराम लिखा बा, लेकिन हमरे जिंदगी में आराम नाहीं लिखा बा। का रे बिट्टी, काहे त ऐसन कहत है? तो और कैसे कही? तीन तीन भौजाई रहत भर हम सबसे गए खाना मांगे, हमें केउ खनवे नाहीं देत हइन। अरे बिट्टी, कामे में बझी रही हुइहें, ना सुने हुइहें, फिर से मांग लिए होते। अरे माई, लगे लगे जाए खनवा मांगे है। उ कहत हइन उनसे जाए मांग ले, उ कहत हइन उनसे जाए मांग ले, उ कहत हइन उनसे मांग ले। ऐसे हम घूमते रही, खनवा खाए के हमें नहीं मिली? का रे बिट्टी, सहिए मुन्ने ऐसे कहत हइन? रुक, अब्बा तीनों के बुलावत हई। यही लगे बोला, तीनों में से केउ हमें खनवा दिहिन है? अरे बड़की, मझिलकी, छोटकी, तनी तीनों यहाँ आवत रे। का कहत है अम्मा? अरे छोटकी, तै हमरे बिटिवा खनवा काहे नाहीं दिए? ए अम्मा, बहिनी मझिलकी से खनवा नाहीं मांग सकी रहिन है। खनवा मझिलकियो भौजी से मांगे, बड़कियो भौजी से मांगे, तुहू से मांगे, तीनों जनी में से केहू हमें दियो है खनवा? अरे बहिनी, तू तो देखत रहे, हमार हथवा खाली रहा है। हम तो काम करत रहे, कैसे तुहें खनवा दे सकत रहे है? कमवा तो तीनों जनी करत रहीन है, तेकरे माने हम खाना वाना ना खाई? अरे बहिनी, बड़की जीजी के रहत भरे में तू हमसे खाना मांगे आए रहू, बड़की जीजी तुहें खनवा नाय दे सकी रहीन है? हमहू नाय खाली रहे, हमहू तो कामे करत रहे है। तू तो चुपे रही बड़की भौजी, तू ना बहुत बढ़िया काम करत रही है। माई रे, बड़की भौजी कौन कमवा करत रही जानत है? सुनबे तहू चौंक जइबे। अरे बताए दो बहिनी, बताए दो, बड़की जीजी कौन कमवा करत हिन? उ तो दिन भर बैठ के खाली रीलिए बनावा करत हिन। का रे मझिलकी, अगर दिन भर बैठ के हम रीलिए बनावा करी थे तो बाकी कमवा तोर माई आए कइ जाथिन। ए जीजी, सही बतिया कहे पे मिर्ची लगबे करत है। तोन्ने दूनो मिली केतना सही कहत ही, सबे केहू जानत है, अलग से बतावे के नाय होई। देखत है माई अपने तीनों पतोहियन के, के कहे तीनों का खाना देवे के, ओन्ने से आपस में लड़त मरत हइन। ए बिट्टी, ते तनको चिंता ना कर, अब लागत बा हमही कौनो दिमाग लगावे के पड़ी। अरे तोन्ने तीनों आपस में झगड़वा ना करत जाओ। ए दुलहिन, तोन्ने तीनों के तीनों करतबी हयू, केहू केहू से कम ना हयू, लेकिन आज तीनों जनी के एक ठो परीक्षा हम लेत हई। जे सबसे बढ़िया हमें खाना बनाए खियाई, अपने काने में के झुमका वही के देब। काव कहिउ अम्मा, जौन सोने के झुमकवा रखे है उहे देबू? तब तो हमसे बढ़िया केहू खाना बनावे वाला बटबे ना किया। इतना बढ़िया खाना बनाए तुहें खियाई कि झुमकवा के हकदार हमही रहिब। अरे जा बड़की जीजी, तू अम्मा खनवा बनाए का बढ़िया खियेबू? जब रीलिया बनावे छुट्टी पैबू तब ना खनवा खियेबू। जात हई हमही इतना बढ़िया खनवा बनाए के अम्मा खियाइब ना कि अम्मा अंगुरिया चटिहें और झुमकवा के हकदार हमही रहिब। तू का खनवा बनइबू? तोहरे जंगरे में तो घुन लाग रहत है। अरे जे अपने ननद के खाना ना दे सके, उ खाना बनाए के अम्मा खियाई? अरे खनवा हम अम्मा बनाए खियाइब, ऐसन खनवा बनाए खियाइब ना कि अम्मा रोज रोज हमही से कहिए खनवा बनावे के। उ झुमकवा के हकदार तो हमही हई। का दतवा चियारे है? अपने मुँहे मियाँ मिट्ठू नाय बने चाही। जब दूसर के बखान करे तब समझो कि हाँ, हमार चीज बढ़िया बा। तीनों जनी अलग अलग खनवा बना के अम्मा खियाओ, जेकर खनवा बढ़िया रही वही का अम्मा झुमकवा देइहें। हम तो जानत है झुमकवा अम्मा हमही के देइहें, काहे कि हमसे बढ़िया घर में केहू खनवा बना ही नहीं सकते। पहिले जाए के आपन मुँह गड़हिया के पनिया में झाँक के देख ले कि तोर मुँह झुमकवा पहिरे लायक बाय कि नाय बाय। कर ना करतूत, अब मुँह देखो सहतूत। देखत है छोटकी, तोका मझिलकी कैसन कहत बा, काहे न ते कुछ बोलते? तोन्ने आपस में लड़त मरत जा, तब तक जाए के खनवा बना के पहिले हमही अम्मा खियाए देई, आ झुमकवा ले लेब। अरे माई रे, जीजी तो झगड़वा लगा के पहिले अपने खनवा बनावे चली गईन। हमहू आवत है जीजी, जहाँ झुमका के बात पड़ जाए वहाँ हम सबसे पीछे थोड़न रहब। हम तो ऐसन खनवा बनाई कि दूनों के बीच में से निकर के झुमकवा ले लेब। का रे माई, तोर तीनों पतोहिए हमें खनवा नाय दीन, और तै बदले में लोग के झुमको उठाए के दे देथे। अरे तोका तो तीनों मिली के डांटे के चाहत रहा ना, तै तो अपन झुमको उठाए के दे देथे। अरे बिट्टी, तै बूढ़ पुरनिया के दिमाग जनते ना कि कैसन वो लोग के दिमाग चलत है। अरे पतोह लोग के डांट फटकार के काम नाय करावा जात है, प्रेम से करावा जात है। देखत ना एक ठो झुमका के लाली तीनों कैसन जात हैं खाना बनावे। यही बहाने बढ़िया बढ़िया खनवा तो खाए के मिली। अब उतना कुल्ले खनवा हम अकेले में थोड़न खाए लेब, तहूँ खइबे। काम ऐसन करे के चाही कि सपवो मर जाए, लठियो न टूटे। ऐसे ही नाही हमरे मुड़े में के बरवा कुल पक गए बा। अरे पतोह लोग से कैसे काम करावे के चाही, बूढ़ पुरनिया से सीखे के चाही। कौन कही झुमकवा उठाए के हम पतोहियन के दे देब? तीनों मिली खनवा बना के लइहें, खनवो खाए लेब, अब कह देब खनवे नहीं बढ़िया बा, झुमकवा कहाँ से देई? इतना बढ़िया कोहड़ा के सब्जी बनाए है, हम जानत है कि अम्मा झुमकवा उठाए के हमही के देइहें। का रे छोटकी, दिने में सपना देखे लागे? अरे तोर कोहड़ा जैसन मुँह बा त कोहड़वे के न सब्जी बनइबे कि और कौनो चीज के सब्जी बनइबे? देख एक ठो हम कैसन सब्जी बनाए है, पालक पनीर, पालक पनीर। अम्मा खाते भरे में झुमकवा उठाए के हमें देइहें। हाँ अम्मा देते थे न अब्बे तुहें झुमकवा, पालक पनीर बनावे चली हैं। पालक पनीर तो अम्मा खाइहें ना, तोरे मुँह पे देके दे मरिहें। अरे मनई के मीठा बनाए खियावे के चाही कि नमकीन खियावे के चाही? एक जनी कोहड़ा के सब्जी बनाए है, एक जनी पालक पनीर बनाए है। हम्मे देखो, हम बनाए है खीर। अम्मा खाते भरे ना झुमकवा ऐसे हमरे अगवा धई देइहें। और इहो कहिहें, ए बड़की, ई झुमका के असली हकदार तही है। और उहे झुमकवा पहिन के हम रील बनाइब, गाना गाइब, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार खनवा खाए तनी बताइउ केतना बढ़िया खनवा बना बा। ई जौन खिरिया लिए हउ ना, एका हम बनाए हई। अइसन खीर न मझिलकिए बनावे जाने, न छोटकिए बनावे जाने, एकमात्र हमही जानी थे बनावे। जल्दी से खाए लो, झुमकवा हम्मे देव, देखो हमार कनवा खाली बा। ए बड़की, एहमे त खाली चौरे देखात बा, दुधवा तो अतै पतै ना बा। जब देखे में अइसन लागत बा त खाए में कइसन रही? खिरिया अइसे बनत है, तोहार माई इहे सहुरवा सिखाए के भेजे हिन? अम्मा, तुहसे त हम अगवे कहे जीजी के खाना बनावे के ढंग नाय बा। जब रिलिया बनावे से छुट्टी पइहें तब न खनवा बनावे सीखिहें। हम्मे देखो अम्मा, तोहरे मनपसंद कोहड़ा के सब्जी बनाए हई। खेतवा में से ताजा ताजा जाए के कोहड़वा लेके आए और सब्जिया बनाए के देखो वो बहिनी लिए हैं। तनी खाए के बताइउ अम्मा कइसन बनाए हई। का रे छोटकी, अइसे कोहड़ा के सब्जी बनत है? तोरे नैहरवा वाले अइसे खातिन का? वही लिए तो आदतिया पड़ा बा। अरे, एहमे में तो झउआ भर मिर्चवई झोंक दिए है। माई रे, एहमे तो झउआ भर मिर्चवई देखात बा लाल लाल दुरवई से। जे खाई ना ओकर तो मुँहे परपराए लागी, तो का कोहड़वा के सब्जिया खाई? नाई, नाई, ई कुल हमरे घर में नाई चली। ए अम्मा, तोहार दूनो पतोहिए फेल होइ गइन खनवा बनावे में, बड़की और छोटकी, बचे हम। देखो पालक पनीर कइसन बनाए हई, खाए के बताइउ। झुमकवा के हकदार तो हमही हई। अरे मझिलकी दुलहिन, पालक पनीरिया त बनाए हई, नाय कहत है कि नाय बनाए है, लेकिन एहमे पलकिए तो देखात बा, पनीरिया कहाँ बा? पनीरिया तो हेरे के पड़त बा। अइसे पालक पनीर बनत है? तोरे नैहरवा में अइसे खाथिन? खनवा बनावे में तीनों के तीनों जनी फेल होइ गइउ। अब के का झुमकवा देई? सोचत है अपने बिटिया के उठाए के दे देई।